फुर्सती मिली गए है। काकी बड़ी परेशान रहती रही हरदई कि हमार बेटवा आवत है बम्बई से, जे दई आवत, जे दई लड़की फेल होई जात है। अब की कम से कम बियाहो तय होई गा, जल्दी से बियाहो होई गवा है। हाँ बच्ची, मोटका बच्ची, ई तो बात सही हम कहा। अब की अपनी नंद से कि अब की जल्दी से लड़की लगाए कि जल्दी से बियाह फिट कराए दे, जल्दी से बियाह कराए दे, नहीं हमारे बेटवा फिर बम्बई भागी जाई तो फिर हम हंसे रही जाबे। अब पतोह लयान, अब कौनो टेंशन नहीं ना। चलो बच्ची, ओरी गाय बजाए दियो। अब कहाँ गई कल्लू का महतारी, नहीं आई, परछन में बोलावा रहा है। का जनी, तो सुना है गई अपने नैहरे, भतीजे के मुंडन है उनका। अच्छा, अच्छा, गाय बजाए दियो बहिनी, वही परछन कर ले अपने अकेले पतवाह कई, तो फिर वही के बाद हम चली पतवाह कई यहाँ भीतरे बैठाई चले। बाजे उठी सहनाई, नई दुलहिन दुआरा पे आई, दुआरा पे आई हो, दुआरा पे आई। जाओ जी जाओ, लोटा लई आओ, जाओ जी जाओ, लोटा लई आओ। गाड़ी पे धर दई आई, नई दुलहिन दुआरा पे आई। गाड़ी पे धर दई आई, नई दुलहिन दुआरा पे आई। दुआरा पे आई दुलहिन दुआरा पे आई। बाजी उठी देखो सहनाई, नई दुलहिन दुआरा पे आई। जाओ जी जाओ, सासु को बुलाओ, जाओ जी जाओ, सासु को बुलाओ। सासु से परिछन कराई, नई दुलहिन दुआरा पे आई। सासु से परिछन कराई, नई दुलहिन दुआरा पे आई। बाजी उठी देखो सहनाई, नई दुलहिन दुआरा पे आई। जाओ जी जाओ, जेठनी बुलाओ, जेठनी बुलाओ, हाँ जेठनी बुलाओ। आरती के थाल लई आई, नई दुलहिन दुआरा पे आई। आरती के थाल लई आई, नई दुलहिन दुआरा पे आई। बाजे उठी देखो सहनाई, नई दुलहिन दुआरा पे आई। जाओ जी जाओ, जाके ननदी बुलाओ, ननदी बुलाओ, हाँ ननदी बुलाओ। भर भर बतासा लुटाई, नई दुलहिन दुआरा पे आई। भर भर बतासा लुटाई, नई दुलहिन दुआरा पे आई। बाजे उठी देखो सहनाई, नई दुलहिन दुआरा पे आई। दुआरा पे आई हो, दुआरा पे आई। बाजे उठी देखो सहनाई, नई दुलहिन दुआरा पे आई। चलो होई गवा है काकी परछन, लई जा दुलहिन कइहाँ बैठा जा, हमहू पंचन का लड्डू बतासा दई दिया, चली अपने अपने घरे। अबे हमका भैंसीवा खोल के लइके जाए का है, होई जा बैठे, देखो कतना घाम होई गवा। हाँ भौजी, कहीं नहीं आए, अब्बे देखो, अब्बे बताओ, 12 बजे हैं, इतना घाम होई गवा कि पूछो ना, जैसे लागत हमारी जौन है जून जुलाई छाई गा। अब बतावा जाए, इतनी गर्मी पड़ रही है, भद्दर बियाह। चल पतोहिया, चल भीतरे बैठे चले, आराम कइले चले, रेस्ट कइले चले। चल बेटवा, लइके जा अपने कमरवा का। चला, हमका बतासा लड्डू दई दिया काकी, हमहू पंचे जाई। अरे मोरी मैया रे मैया, भागत भागत आवा कि चला अपन नैहरे से आए कि जल्दी से परछन कराए दई जाए। हियाँ तो दुलहिन दुलहई गायब होइगी। अब का करे कल्लू के महतारी, अतनी बियार में तुम अउबे भई है, तुमका काल्हिन से कई दिन रहे परछन, ये टेम समय सब जनी चली आवत जाए। अरे दादा दादा, दुलहिनियो द्याखा का नहीं मिली। चला अबे दुलहिन सब देख लीन जाई निकरत पैठत। चलो अब आई गई मौके पे तो लड्डू बतासा लई लिए, तुमहू चला, चला जाए अपने घर का। लाओ काकी, अब आई गए तो लड्डू बतासा तो दइन दिया। चलो अच्छा बैठा, अबे सब जनी अबे देखो लाइत। ए जी, हम का कहित रहे नी, बनारसी साड़ी जौन पहिरे हन, इका चेंज करके मैक्सी वैक्सी डाल लेइत है। हमका जौन है बड़ी दिक्कत हुआ, तो उ का है ना, हमार आदत है नहीं ना, बहुत गर्मी लागी रही। कूलर वूलर नहीं रखे हो का घर में? कूलर उलर तो नहीं ना यार, ऐसे है न खुली हवा में यहाँ सोवा जात है यही अंगना में यहाँ। कैसन हमार मनई है कि बतावा भला, दुलहिन ले आवा है, कूलर वूलर के व्यवस्था नहीं करिस कौनो। का कहे, कुछ कहे का? नहीं, कुछ नहीं कहे ना, बस ये कहित रहन कि थोड़ा मच्छर वच्छर लगी है तो कौनो व्यवस्था व्यवस्था नहीं करे हैं। अब मच्छर वच्छर का, अब हियाँ तो सब गाँव देहात में यहाँ सब जनतुए, तुहूँ गाँव में रहतू, तुहूँ पता है, सब यही देसी जुगाड़ है जौन है, और का हम बताई। चलो अच्छा ठीक है, फिर हम मैक्सी वैक्सी पहिर ले, तब फिर सोई जाई, जौन है सबेरे फिर उठे के पड़ी ना। देखो, अबहिन मैक्सी पहिर लियो, लेकिन सबेरे जल्दी से साड़ी धोती पहिर लियो, ठीक है ना? अब देख लियो भाई, अपने पंचन खिया जौन एक्सी मैक्सी नहीं चलत ना कि कबो अम्मा अम्मा देख लिहे तो कबो फिर जौन है चार बातें सुनाई दिए। कुछ दिन बाद। बतावा त भला, ना त वरस कराइन, ना फरस कराइन, ये बता भला, ई लीपे पोते की सब हमरे मान का है भला, आय? कम से कम फरस वरस कराए होती, बियाह शादी कर लीन, घर का अपने सुधरबा नहीं भवा कऊ। दुलहिन, ओ दुलहिन। क्या हुआ सासू माम जी? हमारी पढ़ी लिखी पतोह इंग्लिश बोलत है। ये क्या है सासू माम जी? अरे पतोहिया, गाँव देहात मइहाँ तोहूँ रहत रही, गाँव देहात में हमहूँ हन, इंग्लिश इंग्लिश बोले कौन जरूरत है? देहाती मइहाँ हिंदी में बात करू। ए पतोहिया, का कही तरह है ना, तिनी का दुआर तिनी खुदी गवा, लीपे लाग का होई गवा है, तब गोबर आबर ले आन है, तै लीप पोती डरती। हे सासू मम्मी, एक बात बताई दई, हमका लीपे पोते नहीं आवत है, बताए दईत है। ई सब काम आम हमका करे वरे नहीं आवत है। अपने हम नैहरे में कहीं लीपे न पोते नहीं न, ठीक है? यही खातिर कही तो दुआरे फर्श वर्श कराई दियो, ई सब हमरे बस के नहीं न। ई काहे कहत दुलहिन, मने गाँव देहात में तोय रहत रही, अब कहा जाने हम लीपे पोते नहीं जानी थे। हाय मोरी मैया रे मैया, आजकल के पतोह बतावा भला, गाँव घर से बेह के आई, कना शहर विदेश से थोड़े बेह के आई हैं, इनका लीपे पोते नहीं आवत है। लीपा पोता तो बहिनी बचपने से हमका सबका सिखाए दीन जात है, ई तो हमार जन्म सिद्ध अधिकार रहत है। हाँ, हाँ, सासू मम्मी, हमका लीपे पोते नहीं आवत है, ठीक है? गोबर लेके आई है, तो अपने खुदे लीपो पोतो, ये सब हमरे बस के नहीं ना। और एक बात और बताए दई, चूल्हा उल्हा बारे में हमरे बस के नहीं, गैस सिलेंडर भरवाए दिए, तब तो खाना बनाउब, और नहीं तो हमरे बस के नहीं ना, ई जौन है चूल्हा उल्हा बारब। हे पतोहिया, ई का बोलत दुलहिन? गाँव देहात में रहत रही, आई कौनो शहर विदेश से थोड़े आई है, चूल्हे में खाना तोरे हियाँ नहीं बनत है? नहीं सासू मम्मी जी, चूल्हे उल्हे में खाना हमरे हियाँ नहीं बनत है। हमेशा बचपन से जब से पैदा भएन हम गैसे में बनाई थे खाना, तो गैस वैस भरवाई दिहो। अब मने बताओ, इतना महंग गैस सिलेंडर, अब बताओ भला, हमरे घर में तो हरदम चूल्हे में खाना बना है, अब गैस वैस वाला खाना केहू पसंदे नहीं करत है। अब न तो इतना महंगाई में यहाँ केहू से गैस भराई जाई, लकड़ीन कंडन के व्यवस्था हरदम करी थे। बतावा भला, गाँव देहात से पतोह लइके आन है, आ इनका बताओ, ना लीपे आवे, ना पोते आवे, ना गैस सिलेंडर में खाना बनाए आवे। ई तो बड़ा मुश्किल होई जाई। काकी लिया कुम्हड़वा कहे रहा है कि दई दिया हुए तुम्हारे, तो लइके आए ना। ला दई दे मोटकी पतोहिया, अब देखी जाए अपनी पतोह से कह दे, ले कुम्हड़ा उम्हड़ा बनाए दे, कहूँ यहाँ ना कह दिया कि हमका कुम्हड़ा नहीं बनावे आवत है। अब बतावा त भला बहिनी, गाँव देहात से पतोह लइके आवा, वही का ना तो लीपे आवे, ना तो पोते आवे, ना तो चूल्हे में खाना ही बनावे आवे। काव कीन जाए काकी, हमहू यहाँ सुना है, हमहू का बड़ा अचंभा है कि बता पुरवई पाही कि तो आही कौनो शहर विदेश के थोड़े आही। हले अच्छा काकी, हमहू चली, हमरे काम बहुत है। उ तो तुम कहे रहा कि बहिनी कुम्हड़ा उम्हड़ा हुआ तो दई दिहे, तो हम कहा ला दई आई जाए। अब सबेर है, का पता बनाइन लियो। बड़ा मुश्किल आजकल के पतोहन के साथे। अब तो बियाह करा तो डेरे लागत है कि पतोह कहीं बीत के मिली है। हाँ बहिनी होरी, पहले के जमाने में ये पतोह डेराती रही कि जौन हमार सास कहीं बीत मिली है, अब के जमाने में ये सास डेराती कि हमार पतोह कहीं बीत के मिली। अब बता भला, हम लइके आवा, गोबर आबर डाल लिए, लीप लिए, तब बता भला। चली कुम्हड़वा दे, कह दे काट पीट के नहाए धोए के बनाए लियो, गैस सिलेंडर फिर भरवाउबे आज। आज तो कम से कम बनाए लिए चूल्हे में यहाँ। देखो जी, एक बात बताए दई थे, हमका चूल्हे में खाना वाना बनावे नहीं आवत है, जाए के गैस सिलेंडर भरा ला तो खाना बनाई। का कहे? मने तो इका चूल्हे में खाना ही बनावे नहीं आवत है। अरे गाँव देहात से बियाह करके लायन है कि कौनो शहर विदेश से लायन है? शहर विदेश के लड़की ई बात कहे तो हम मान ही सकित है। गाँव देहात में यहाँ तो शुरू से सबके हियाँ चूल्हा ही जलत है, तोहरे हियाँ कब चूल्हा नहीं जलत है? देखो, जलत होई जब जलत होई, लेकिन जब से हम पैदा भएन हम गैसे में खाना बनाएन, हमका चूल्हे उल्हे में खाना बनावे नहीं आवत। पतोहिया, ए पतोहिया। अम्मा, कुम्हड़ा पाई गए, हमारा कुम्हड़ा खाए का मन रहा है। कुम्हड़ा बनवाई ले, पूड़ी बनवाई ले। ले दुलहिनी, आ बढ़िया जौन है कुम्हड़ा छौंकी दे, आ बढ़िया अम्बिया अम्बिया डार के बनाई ले, आ थोड़ा भात डार दे, आ थोड़ा जौन है पूड़ी बनाई लीन जाई, त अपन खाई लीन जाई सब जनी। सासू मम्मी जी, ई सब कुम्हड़ा उम्हड़ा हम नहीं खाई सी घास फूस की तरह। अरे कौनो ढंग के सब्जी मंगाई लीन करो, ई का है उम्हड़ा कुम्हड़ा मंगाई दिहो? ई कौनो सीजन हुआ है उम्हड़ा कुम्हड़न के? ई का है कहा था? कुम्हड़ा बड़न के सीजन मने का है? इस समय सब्जी होई रही जौन वहाँ तो खावा जाई। अब घास फूस का बताए रही? अरे सब्जी में यहाँ सब वैरायटी अलग अलग होती है, सबके अलग अलग जौन है गुण होत है, सब में अलग अलग विटामिन होत है। हैं, सब सब्जी खाए के चाही। ई सब देखो हम नहीं खाई, ठीक है? अरे बढ़िया बढ़िया छोला ले आओ, राजमा ले आओ, ई सब लाए के घर में धरो तो कम से कम हम खाई, अरहर की दाल खाई, ई सब हम नहीं खाई कुल कुम्हड़ा पुम्हड़ा। तो बहिनी राजमा ले आओ, छोला ले आओ, ई सब अपनी जगह बहिनी सब्जी अब्जी तो खाइन का चाही। तोहरे घर में बहिनी मायके में कबो सब्जी अब्जी नहीं बनत का? ई सब हमरे घर में नहीं बनत, हमरे घर में रोज छोला बनत है, रोज राजमा बनत है, मटर पनीर बनत है, ई सब कुल खावा जात है। ए भइया, जाए के अपन थोर थोर ई जौन कहत है पतोहिया राजमा, छोला, ई सब लाया भइया हो, अपन जौन है कि खावा करी अदल बदल के, लेकिन बहिनी सब्जी अब्जी दुलहिन इहाँ सब हम पंचे कुल खाइत है, होइहैं तोरे नैहरे में ना खावा जात होई। जा बनाई लिया जा कुम्हड़ा खाए के मन होय, अतनिक चूल्हा उल्हा बारी लिया जा, अबे सिलेंडर उलेंडर भराई दीन जाई। जा बच्ची जा, बनाई ले जाए। कहो बेटवा, आज तक का ना तो हम गैस भरावा, ना गैस सिलेंडर भरावा। हाँ, इतने साल होइ गई हैं, लकड़ी कंडन मइहाँ खाना बनत, इतना हम पैसा बचाए डारा गैस सिलेंडर का। अब पतोह है तब बताओ गैस सिलेंडर भरवावा जाए, गैसे में खाना बनी। अरे ई तो ऐसा गजब के बात करत है बेटवा, जैसे लागत कौनो शहर विदेश से आई है। अरे मनिहा ना बेटवा, हमसे इंग्लिश में बात करत रही, हम कहा हिंदी में बतलाई ले पतोहिया। हाँ, गाँव देहात की तरह तब बोली हिंदी। चलो अम्मा, कौनो बात नहीं, नए जमाने के है, जौन है कि कौनो बात नहीं ना, गैस सिलेंडर में तो खाना आजकल की जौन है कि सब बिटिवे बनौती हैं, तो ना होई आदत चूल्हे उल्हे में बनावे के, भराई दिया बा गैस सिलेंडर। चलो बेटवा, तब का जस तोहार मन करे। हम तो भइया इतना पैसा बचाए दीन है, लकड़ी कंडा बिन बिन के, लकड़ी लाए लाए के, कंडा पाथि पाथि के इतना गैस बचावा है, चाहे तो हमहू ना बनाई, तो कब से गैस सिलेंडर के जमाना चलत ही। चलो अम्मा, कौनो बात नहीं, तोहार चली गई है। हाँ बेटवा, सही कहत, हमार चली गई। एक महतारिन बाप तो रहत जौन बचावे के कोशिश करत ही, बाकी आजकल की दुलहिनी कहाँ कोशिश करती। ला अच्छा अम्मा, गैस कहाँ धरी, सिलेंडर वाला उठाए लई जाए, भराए लई जाए। जय दिनहन महीना दो महीना अपन करवाए दे, नहीं तो हमहू चले जा फिर बम्बई। ठीक है बेटवा, चल निखार के दे दे चले। चावल आवल बनाए ले, चावल बनाए के फिर सब्जी अब्जी का तैयारी करी। कद्दू फद्दू खाए में हमका बिल्कुल अच्छा नहीं लागत है। ई का जानी कद्दू फद्दू का बनवाए रही। देखी तो मसाला वसाला डिब्बन मइहाँ कहाँ धरे हैं, बतौती नहीं सासू मम्मी। ढूंढ लई जाए, सब तैयारी करके धर लई, खाली बनावे छौंके के रह जाए। बताओ भला, खाली हियाँ मिर्चा के डिब्बा, जौन है कि नमक का डिब्बा देखात है, मसाला कहूँ आता ही पता नहीं ना। सासू मम्मी जी, ओ सासू मम्मी। हाँ रे दुलहिनी, का आए, का नहीं मिलत है? सासू मम्मी जी, ई बताओ हमका, सब्जी बनावे त कह दिया, साला मसाला किहाँ पता है कहूँ? हाँ, है ना बच्ची मसाला कहिया, वही डिब्बन मइहाँ, वही ठौ देखा, एक टुकवा मइहाँ बांधी धनिया धरी है, जौन है कि मिर्चवा है एक डिब्बा मइहाँ नून, आ जौन है हरदी वही ठौ गांठ धरी है, आ सिलौटी मइहाँ पीस लिया। What सासू मम्मी जी, का सिलौटी में पीसी लई? ई सिलौटी लौटी सिलबट्टा चलावे हमका नहीं आवत है। हमरे घर में पीसा पिसावा मसाला आवत है। ई सब हम मसाला वसाला कहीं पीसे नहीं सिलौटी लौटी मइहाँ। हमका पीसा पिसावा मसाला चाही, बताए देत है। ई काव कहत दुलहिन? मने गाँव घर मइहाँ तो घर घर सिलौटी मइहाँ मसाला पीसा जात है, तो इका सिलबट्टा चलावे नहीं आवत है? का भाई, काहे का चिल्लाहटी मची है? का बताई बेटवा, ये दुलहिनीवा कहत कि अने हमका सिलौटी मसाला पीसे नहीं आवत, कहत अने पीसा पिसावा मसाला लइके आओ। का यार, दुनिया भर का डरामा कर रही, पीस लियो, तोहरे घर में कहीं पीसा जात होई सिलौटी मइहाँ। देखो जी, हम बताए देत, हमरे मइके के बराबरी तो तुम लोग कबो जिंदगी में न कर पइहो। मसाला हमरे घर में सिलौटी मइहाँ नहीं केहू पीसे बैठत है। पीसा पिसावा रेडीमेड मसाला आवत है, रेडीमेड लइके आ, तब्बे सब्जी बनाउब। अब बताओ भला, हम जाइत रहन गैस सिलेंडर भरावे, कहा हम सिलेंडर भरा के लइके आई, कहा मसाला बहिन लइके आई तुमका तुरंत आई। जा बेटवा जा, तो सिलेंडर भरा ला, हमहिन जाई मसाला वसाला पीस लई, का बताई हम, तो फिर पतोहिया सब्जी छौंकी दिए। लेकिन ला के मसाला धर दिए, हमरे बस का नहीं निलौटी सिलौटी चलाउबा। ठीक है पतोहिया, रहे दे, हम पीसे दई थे, तो सब्जी अब्जी काट ले। जा बेटवा जा, सिलेंडर भराए ला, गैस सिलेंडर है मइहाँ अब खाना बनी। ई तो जब से आई अच्छा नरक मचाए दिहिस। बतावा भला, ई तो शहर के लड़की फेल करे। सासू मम्मी जी, जा मसाला वसाला तब तक पीस के ला, जौन है कि फिर हम सब्जी उब्जी काट के छौंकी। ठीक है पतोहिया, देखब हम पीसे दई। बताओ भला, पता नहीं कौन सा जमाने में जी रहे हैं ई लोग। हम बताओ आन तो हम यहाँ हाथन कहिया यहाँ कष्ट दइया मसाला पीसे आयन है। यही भी ते अगर नौटंकी ना मचाएन तो हमका बेवकूफ ही समझ लिया है। है नहीं तो फिर वहाँ आदत पड़ जाई, हमेशा जिंदगी भर वही तना काम करे के पड़ी। अपन जौन है मसाला मसाला पीसा पिसावा रही, झटपट अपन छौंके बघार दियावा करब। काहे खातिन ई घर की अकेली पतोह, सुख कौनो नहीं न, सब वहाँ पुरान जमाने का चीज है। बताओ भला, गाँव देहात के पतोह लायन, इनका बता सिलौटी मसाला पीसा नहीं आवत, हाथे से गोबर लीपे नहीं आवत, जैसे लागत कौनो इंग्लैंड से आई, वह मसाला हम पीस लीना। अब इनकी खातिन बताओ भला, गैस सिलेंडर भराए के लावा जाए तो खाना बनइहैं, मसाला पीसा पिसावा हुआ चाहिए तो सब्जी बनइहैं। चली खोरिया ले आई जाए, खोरिया ला के मसाला वहीं भरी लाई। आजकल की पतवाहन से साँसें हारी गई। इंग्लैंड से आई हैं, इंग्लैंड से। जब से आई, जब से नरक मचाए दीन। अरे, जब सब हमहिन का करे का है, आए तो कौन जरूरत इनका छुआई दिए, हमहिन न बनाई खाई लिया। अब बियाह करेन कि चलो सुख मिली। जब से आई है ससुरी ब्याह के हमरे घरे, जब से नरक मचाए दिहिसी। चूल्हे मा खाना ना बनाई। हमार महतारी का सारी जिंदगी भर बीत गई चूल्हे मा खाना बनावती बनावती। अब बताओ भला, ई जैसे लागत कौनो इंग्लैंड से आई, इंग्लैंड से। अब एकी खातिर हम सिलेंडर भराई। हमार महतारी सोचत होई आज तक का कहीं सिलेंडर, हमरे घर मा गैस सिलेंडर नहीं जला। आज जौन है कि दुलहिन आएंगे तब गैस सिलेंडर मा खाना बनी। अरे वाह राम दुलारे भइया, अब तो राम दुलारे भइया के घर मा काठी के लकड़ी कंडा न ढुआवे का पारी। अब तो बढ़िया गैस सिलेंडर आए गवा है। एक हमका पंचन का द्याखा कुल्हरी लइ लइ जाए रहन लकड़ी काटे, लकड़ी काट के लउबे तो खाना बनउबे। का भवा राम दुलारे भइया, बड़े परेशान लागत हौ? का बताई भौजी, या दुलहिनवा हमारी जब से आई दुलहिन, जब से नरक मचाए दिहिसी घर का। ई न करब, ऊ न करब, ऊ न करब, चूल्हे मा खाना बनावे के तैयार नहीं, वही खातिन गैस सिलेंडर लइके जाए रहन भराए के। आ जौन है सिलौटी मसाला पीसे नहीं आवत है, गोबर से लीपे नहीं आवत है, ऐसा लागत है जैसे भौजी कौनो इंग्लैंड से आई है। वही खातिन भौजी गैस सिलेंडर आज भराए के लइके आवा, खाना बनावे में इतनी नौटंकी करे है। अब बताओ भला, हमारी महतारी पूरी जिंदगी बीत यही लकड़ी कंडन मा, यहाँ आज तक का हमरे घर मा गैस नहीं जली है। हैं? अब यह का जनी कौनो इंग्लैंड से आई कि चूल्हे मा खाने नहीं बनावे आवत, बतावत। अरे भइया, आजकल की पतोहें बड़ी होशियार रहती हैं। ये भी तो ना कहिए तो फिर आगे से उनका जौन है कि गैस सिलेंडर मा खाना बनावे कहाँ मिली? असमा बहिनन से कर्री धरी है, तसमा वहाँ आदत परी रही, चूल्हे मा बनावे के ना परी, लकड़ी कंडा ढोआवे पीटे के ना परी। एक हमहिन पंचे रहन सिधाई का जमाना नहीं अपने ससुरे मा यहाँ कुछ बोली पायन है। आवत आवत सब बिटिवन का यहाँ, कौनो इंग्लैंड से नहीं आई, ई सब नाटक नौटंकी आए राम दुलारे भइया। चल चुपाई मार कलुआ के महतारी, तुहूँ भड़कान जुटी है। चलो लकड़ी काटे चल रही कि वहाँ पंचायत लइके बैठ के। जा भइया राम दुलारे भइया, अच्छी बात है। अब थोड़ा थोड़ा जौन है कि गैस सिलेंडर आए गए है, देखो नहीं आवत होई बनावे तबहिन तो कहत है। चुपाई मारा करे, इबित कहू के बुराई नहीं कीन जात, कहू के पतोह का फालतू मा यहाँ का करे के हुई जाने, उनके घर का मैटर हुआ है। हाँ बहिन, ज्यादा हम पंचे कुछ कहि दिया भाई, तो बाद मा यहाँ यही सब जने कहिहैं कि हमारी दुलहिन के बारे में इबित सब जने बतलात जाती, का करे कहिहैं। नाही बड़की जिज्जी, जौन बात हम कहन सही है। आजकल की पतोहें चाहे उनके नैहरे में भूजी भांग ना हुए, लेकिन ससुरे मा यहाँ जौन नौटंकी झाड़ती हैं, जौन बड़ी बड़बत्ती हाँकती हैं, जौन इंग्लैंड वाली बन जाती हैं कि पूछो ना, जैसे लागत कि ये देहात मा यहाँ कहीं पाँव नहीं रखी। का करे बहिनी, जानी तो हमहू सब कुछ, लेकिन का कह सकत भाई, दूसरे के घर के मैटर। अरे राम हो राम, मार करिहाँ पिराए लाग दाल दरत दरत। अब एक बोरिया और बची, पतोहिया से कह दे दरी के धई दे, त अपन छुट्टी होई जाए साल 6 महीना का यहाँ। इतनी दर ली ना, अब हमारी हिम्मत नहीं परत है। दुलहिन, ओ पतोहिया, बड़की रे। हाँ मम्मी। अच्छा रखा मम्मी, बे देखी सासू मम्मी काहे के बुलाए रही। हाँ सासू मम्मी जी बोलो, काहे लिए बुलाए हो? मम्मी का फोन आए रहा, हाल चाल सब ठीक है नैहरे के? हाँ सासू मम्मी, हाल चाल बढ़िया है सब। हे दुलहिन, कही तो रहन कि एतनी दाली हम दरी लीना है, एक बोरिया और रही गए। अलहरी के मंगाए रहे, कलहारे न अलहारे। अब इतनी तो जौन है कि दरी के धई दे, साल 6 महीना की छुट्टी होई जाए, फिर बना खाओ आराम से। का सासू मम्मी जी, आजकल के जमाने में केहू दाली दरे बैठत है? हमरे पंचन के नैहरे मा यहाँ सब दरी दराई रेडीमेड दाली आवत है। केहू चकिया जाँत चलावे इतना नहीं बैठत है, और ना हमका आवे चकिया जाँत चलावे। ई सब तोहार काम आई, करो तो करो, नहीं रेडीमेड मंगाए लियो। हमरे भरोसे ई आली दाली सब दरे खातिर ना बैठो, ना हमका ई सब कुछ आवे। यह काम करे नहीं आवत दुलहिन तोही का, तोही का दाली दरे नहीं आवत है, जौन है चकिया मइहाँ। नहीं सासू मम्मी, ई सब हमका करे वरे नहीं आवत, ठीक है? ई सब करे को करो, नहीं रेडीमेड मंगाए लीन करे। ई सब भरम जाल हमरे मइके मइहाँ ई सब नहीं पाले जात, फालतू के काम। मने पतोहिया तोरी, जौन है मम्मी होरी दाली वाली नहीं दरती हैं? मम्मी उनके तो बात छोड़ा सासू मम्मी, हमरे मम्मी के मम्मी कबो दाली नहीं दरिनी। सब रेडीमेड आवत हमरे नानी के नेनौरे तक का। ई सब भरम जाल नहीं पाले जात दुनिया के नौटंकी। हाँ? पता नहीं सासू मम्मी तुम कौने जमाने में जी रही हो। अब का होइगा, अब काहे के चिल्लाहटी मची है? अरे बेटवा देख नहीं लेती, एतनी दाली हम दरा, आ हम कहा ऐसे पतोहिया से कि एक बोरिया और रही गया, लहरी के दाल कल्हारा है, एका दरी ले तोय। तो कहा तनी हमरे नानी के नेनौरे तक का दाली कहियो नहीं दरी गए, आ न हमार मम्मी के मम्मी कहियो दाली दरिनी। ई कौने इंग्लैंड से आई है बेटवा? देखो जी, आली दाली सब रेडीमेड लावा करो, बताए देइत है। ई सब हमका ई सब काम कुल चकिया जाँत चलावे नहीं आवत, ठीक है? कौने इंग्लैंड से आई, हमरे तो यह नहीं समझ में आवत है। गाँव देहात में रहतो रही, हियाँ पढ़ी लिखी, हियाँ रही पुरवा पाहिन में, और तुमका गाँव के एक्कौ काम करे नहीं आवत है, आय? गाँव देहात में रहे से का मतलब? हमार सब नैहर फैंसी है, हमरे नैहरे में गाँव देहात वाले काम नहीं हुआ, सब शहर वाले काम हुआ थी। चलो हटो रे पछरो, हमका कपड़ा धोए के देर होती, धोए आई जाए। यहाँ तो नहीं घर में जौन है मोटर सोटर लगवाए दियो, नले पइहाँ कपड़ा धोवे जाए के पर नलका पइहाँ। हमरे जौन है नैहरे मइहाँ हम पंचन किहाँ मोटर मोटर सब फिट है, जगह जगह पइहाँ जौन है कि वाल घुमा पानी निखारत है। शहर से कम नहीं न हमार मइका। रहे दे अम्मा, परा रहे दे, तोहसे नहीं सपर रहा तो रहे दे। रेडीमेड लै आवा करबै, अब से जौन है अलहरी कलहरी दाल बंद कर, जौन रेडीमेड मुआला मिली वह लै आवा करबै। का करे इसे जब कुछ सपरतै नहीं तब। अरे भैया, ये पानी सर पर से नहीं जाए रहा कुछ, थोड़ा वही का डांटा धमका करो। का जौन कहि दिया जौन मानि लिया था, कौना इंग्लैंड से शहर विदेश से थोड़े आई है, कसा काम करा नहीं आवत है। अब आज इके महतारी तई फोन लगावत है, इके महतारी का हम बोलवाई तो पूछी ना कि अपनी बिटिया कुछ सिखायो नहीं ना, हैं? हमरे घर में बताओ, सात पुरतन से यही सब काम हुआ चले आए रहे, इनके घर में नानी के नेनौरे तक का कऊ चकिया जात नहीं चलावा। तई अब अपने सास का फोन लगा तई, आज हम बात बतकही करके बोलाई तो समधिन का पूछी तब जरा, ऐसा कौन है जौन है कि इनका नानी के नेनौरा चकिए जात चलावे नहीं आवत। बहुत हम सबूरी कई रहे न। हम तो सोचे तो पतोहिया केस का टिकी जाए, केस का टिकी जाए, टोला मोहल्ला वाले ना जाने, घर के बाहर बात ना फैले। लेकिन अब तो पानी सर पर से ऊपर चढ़ेगा बेटवा। फोन लगा तई, फोन लगा तो समधिन का हियाँ बोलवाई था। ले अम्मा, हम फोन लगाए दीना, घंटीवा जात तई बात कैले, हैंड फ्री कर दीना। ले तो वहीं लैले हाथ में बात कैले। हाँ दमाद बाबू, दमाद बाबू नाही बोली तो हम समधिन यही बोली था, राम राम। अरे समधिनी, बहुत दिन से हमहू तुमका याद करी तरहन समधिनी। राम राम समधिनी, और सब बढ़िया है? बढ़िया तो जौन तौन है ये समधिनी, याद इतनी की है लिए फरमान ना है कि बहुत इमरजेंसी है। तई जौन है कि घरे चली आऊ तो हमरे का होइगा समधिनी? तबियत पानी सबके ठीक है कि नहीं? हमरी बिटिया के तबियत ठीक है कि नहीं समधिनी? का होइगा कुछ बताइए, हमरे बड़ी टेंशन होए लागी। तुम्हरी बिटिया के तो तबियत ठीक है समधिन, तबियत पानी हमरी पंचन के खराब होए रही, तोहरे दमाद के हमारी, तोहरी बिटिया के वजह से। तई आज इमरजेंसी, बहुत इमरजेंसी है, फोने पर नहीं बताई सकी, फटाफट हियाँ चली आओ बस अपने बिटिया के ससुरे। ले बेटवा फोन काट दीना। हेलो, हेलो, समधिन, लागत है फोन कटिगा। अब आई हैं, अब कई दिन है ना, अब बिटिया खातिर नहीं है, दौड़ के आई हैं, तब इनसे हम बतलाई। आखिर का कौनो सहूर है नहीं अपनी बिटिया का सिखाइन गाँव देहात में रही के। तई पूछी तो समधिन से भला कि समधिन तुम कहीं चकिया जात नहीं चलाए कि तुहार महतारी नानी के नेनौरे तक का क्यों नहीं चलावा। ठीक है अम्मा, अच्छा करे बुलाए लिहा, हमहू ऐसे उबियाए गए, जब से आई एक से एक, एक से एक फरमाइश, एक से एक खर्चा, हम ई नहीं करे जानित, हम ऊ नहीं करे जानित, हमका ई चाही तो हमका ऊ चाही तो हमका ऊ चाही। गाँव देहात वाला तो कौनो इके अंदर आदत ही नहीं ना। गई है नानी कपड़ा धोवे, कपड़ा धोए के लौट के आवे, तब दिन के महतारी आई जाई है। चला दे हाली हाली संगीता बच्ची, तोहरे विदाई नहीं है, हमहिन सबसे ज्यादा रोउब। का कहतू भौजी, तुमहू जौन, तुमहू जौन का भौजी, ठीक है तो कहती, कौन गलत कहती है? आ टोला मोहल्ला वाली न रोई है विदाई में है, तो और क्या कहू दूसर रोवे आई। छाँट लिए बड़की जिज्जी कपड़ा जल्दी जल्दी, फिर हमहू भारी बाल्टी लइके जाई। तो बच्ची तुमका भरे के भर लिए, हम ऐसी बगलिया ये लई था। नाही बड़कई जिज्जी, एतना जल्दी नहीं बैठी, तनी के जुड़ाई था। ये बड़कई जिज्जी ती कुछ सुनाऊ तो तई। का सुनाई मने? अंगना में बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। अंगना में बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। पहली कहत मोरे डांसर है सैया, डांसर है सैया हो, डांसर है सैया। पहली कहत मोरे डांसर है सैया, अंगना में नाचे तता थैया, बताओ किसके कैसे हैं सैया। अंगना में नाचे तता थैया, बताओ किसके कैसे हैं सैया। दूजी कहत मोरे दुबले हैं सैया, दुबले हैं सैया हो, दुबले हैं सैया। दूजी कहत मोरे दुबले हैं सैया, उड़ी जाए चाले पुरवैया, बताओ किसके कैसे हैं सैया। उड़ी जाए चाले पुरवैया, बताओ किसके कैसे हैं सैया। अंगना में बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। हे भौजी, राम दुलारे भैया के दुलहिन, तुम बताई दे तोहार कैसे सैया है। हम कैसे बताएं हमारे कैसे सैया हैं? वो तो हमसे पहले आप लोग खुद ही इस गांव में रहती हो तो जानती हो, हम तो अभी अभी आए हैं। वाह रे भाभी, अच्छा मजाक कइ लेतू है। आ बहिनी, पानी वानी भरे आई ड्रम लइके। हाँ, वो क्या करूं दीदी कि हमारे घर में देखो, यहाँ मोटर तो लगवाए नहीं हमारी सासू मम्मी जी, तो हम सोचे कि इसी ड्रम में भर के रख लेते हैं कपड़े उपड़े धुलने के लिए। कपड़े धुलने जा रही थी तो मैंने सोचा बाल्टियों में क्यों लाएं, इकट्ठा ड्रम में भर के रख लेंगे, फिर अपने अपने हस्बैंड को बुला के अपना दोनों लोग पकड़ पकड़ के उठा ले जाएंगे, क्या नाम है। अब क्या है ना कि मेरे मायके में मोटर लगी है, तो मुझे इतना पानी वानी जो है कि ढोने की आदत है नहीं। अब यहाँ तो ऐसा कुछ सिस्टम है ही नहीं। बड़े बड़वार घर की आई राम दुलारे भैया के दुलहिन। ताई भौजी हिंदी में बात कइ सकत है, वो का है ना कि यहाँ गाँव देहाती आए, अंग्रेजी अंग्रेजी में का करे के बात करतू। ए भौजी, तुमहू तो जाना कौनो गाँव से आई हो। हाँ, वो क्या है ना, गाँव से तो हूँ, लेकिन वो क्या है ना कि हमारे घर में ऐसे ही मायके में बोला जाता था, हमारे मतलब मायके में, तो मेरी आदत पड़ी हुई है। कोई क्या नाम है, गाँव जैसा बोलता ही नहीं है। दूसरी बात ये है कि मेरे भैया जो है विदेश में रहते हैं, सऊदी अरब में, तो उन्होंने ये सब सिखाया है और हमारे घर में ऐसे ही माहौल है मायके में, इसलिए थोड़ा सा गाँव वाली भाषा बोलने में मुझे दिक्कत होने लगती है। आई मोरी मैया रे मैया, आजकल के तो गाँव देहात की दुलहिन क्या शहर विदेश की दुलहिन, कौनो अंतर ही नहीं रहि गवा है। अउ का बड़की जिज्जी, आजकल गाँव देहात कौनो शहर से कम है? हर व्यवस्था मनइन के घर मा शहरन की तरह है। अब बोली भाषा काहे का रहि जाए पाछे, यहाँ मनइन के मुँह पर जबानन पइहा जौन है शहरन विदेश की तरह होई गए, तो का शहर विदेश का गाँव देहात सब बराबर होई गा। तब बहिनी किंचौ नहीं गाँव देहात का भाषा बोली पाउतू है? नहीं दीदी, वो क्या है ना कि मेरी आदत है ही नहीं। वो मेरे भैया बाहर रहते ना सऊदी अरब में, तो मेरी आदत वहीं की पड़ी हुई भैया से बात करते करते। एक्सक्यूज मी दीदी, हमें पानी भर लेने दीजिए। हाँ, एक्सक्यूज मी बच्ची, आओ भर लिया भाई। चलाई दे भाभी जी? हाँ, थोड़ा चला दो नल, मैं भर लेती हूँ। मैं जल्द से जल्द अपने जो है कि ससुराल में मोटर लगवाऊंगी, ऐसे काम नहीं चलेगा। पानी भरिगा भाभी, बाहर बहाए लागा। ओके, thank you, अब मैं चलती हूँ। भाभी, हम उठवाए लई ड्रम? नहीं नहीं, वो आ रहे हैं ना, अभी फोन कर दिया था, अभी मिल जाएंगे रास्ते में, मैं यहाँ से ले जाती हूँ। चलो बहिनी चली गई। अंग्रेजी वाली बहिनी आई रही, इंग्लैंड से आई हैं भाई, गाँव देहात में नहीं रहती हैं। ए जाने भाभी, राम दुलारिया भैया के जौन दुलहिनिया बहिनी आई रहे, इनका सुना है कौनो काम नहीं आवत, न तो इनका लीपे आवे, न तो इनका चूल्हे में खाना बनावे आवे, न तो इनका सिलौटी मसाला पीसे आवे, न तो दाल दरे आवे। हम सब सुना है। हाँ बच्ची, हमहू सुना है। आजकल के पतोहै, बताओ, नैहरे में चाहे कुछ करे, लेकिन ससुरे में इतनी नौटंकी, इतनी इंग्लिश माइंड झाड़ती है कि पूछो ना। वहै तो हमहू कहित रहन बड़कई जिज्जी, आजकल की पतोहै बड़ी एडवांस होई के आवती हैं। शहर के लड़किन के कान काटे हैं आजकल की देहाती जौन गाँव की लड़कियां हैं। ए बच्ची संगीता, तुमहू सीख लिया, अपने ससुरे जाए तो कह दियो ना हमका लीपे आवे, ना तो हमका चूल्हे में खाना बनावे आवे, ना तो दाल दरे आवे, ना सिलौटी मसाला पीसे आवे। तुमहू यही तो ना सीख लियो, हाँ, जौने आगे चल के काम ना करे का पड़े। का भौजी, तुमहू जौन सिखाउतू, हमरे नैहरे मइहाँ जौन हम करे हन, वहाँ हमहू ससुरे मइहाँ करबे कि वहाँ नौटंकी झाड़ब? अपन घरे दुआरे लाग के बाप तो अपन घर दुआर संभारब। नहीं, समधी, तुमही बताओ, अपन बात कर रही हो। ऐसे नहीं बात करे के चाहिए हमरी मम्मी से। ऐसे मम्मी से तो बहुत फालतू की बातें तो हमारी मम्मी से। कुछ सिखायो कि नहीं सिखायो? आई बच्ची, तुमहू सुने हैं, ई तो राम दुलारे भैया का बहिन जौन दुलहिनी आए रहे, वही के आवाज आए लागत है, काकी के आवाज लागत है। ई जाना लड़ी पारी का दुनो सास पतोह है। चली देखी तो चले भौजी भला। हाँ, वही के तो आवाज ये उबई करे। चल देखी तो चले भला। ई बम्बवा से नजदीक के वही के घर है, वही के आवाज आई और कहीं के इतनी दूर से घरन से आवाज आई। ले कलुआ के महतारी आगे आगे भागत, जहाँ लड़ाई हुआ फटाका ये हाल चाल लिए पहुँचा था। चली हमहू देखी तब चले भला। को कहिस रहा हमरी मम्मी का बोलावे? काहे लिए हमरी मम्मी का बोलाया है? एक बात बताओ समधिन, अपनी बिटिया कुछ सिखाए खाए कि नहीं सहूर सलीका, आय? गाँव देहात के काम ई जनते ही नहीं, ना तो इनका चूल्हे में खाना बनावे आवे, ना तो इनका लीपे पोता आवे, ना तो इनका दाल दरे आवे। और तो और कहा दाल दरे चकिया चलावे, यानी हमार मम्मी के मम्मी तक का आज का नहीं जानिन जमाने में, तो हम कहाँ से जनबे? हमरे यानी नानी के नेनौरे तक का ई सब काम धंधा नहीं हुआ थी। हाँ तो सही तो है, नहीं हुआ तब तो कहेन। हमार मम्मी आई न तो उनका चाय पानी पूछे के मतलब न नाश्ता पानी से, आवते आवत शिकायत बतावे लागी, लड़े लागी। हमहू शिकायत बताए देई तो ई घर के। बताओ समधिन, तुमहिन बताओ, तोहरे नानी के नेनौरे तक का कऊ चकिया जाँत नहीं चलावा? तोहार बिटिया कबो सिलौटी मसाला नहीं पीसिस कि तोहार बिटिया लीपी पोतिस नहीं कि तोहार बिटिया चूल्हे में खाना नहीं बनाइस? हैं? तुमहिन बताओ समधिन, जवाब दिया, गाँव देहात में तोहू रही है। सासू मम्मी, तुमहिन बताओ, कच्चा घर तोहरे बना है, कौने इंग्लैंड की अखीरी आई, कौने इंग्लैंड में रहती रही? सासू मम्मी, अगर यही भी नखरा करिहैं तो एक काम करो, अपनी बिटिया का लई जाओ, हमका रखे के जरूरत नहीं ना, ठीक है? जब हमें अम्मा का सब कुछ करे का है, आय, तो इनका लाइन कौन फायदा बा? जब से आई, जब से पीड़ित कर लीन, ई नहीं कर पाइत, ऊ नहीं कर पाइत, सब काम तो हमारी अम्मा करती हैं, तो इनका लाइन कौन फायदा भवा, इनका रखेन कौन फायदा भवा? एक काम करो, अपने साथे लइ जा अपनी बिटिया का। देख लिहा बड़की जिज्जी, इंग्लैंड पना झाड़े आई रहे, ई नतीजा आज होई गवा कि बतावा भला, इनकी जौन है समधिन तक का आई गई काकी की। हे समधिन, हे दमाद बाबू, हम तुम दूनो जनन से हाथ जोड़ के माफी मांगित है, अब से हमार बिटिया ऐसा ना करी। नाहीं, नाहीं सासू मम्मी, हाथ जोड़े कौनो जरूरत नहीं, लइ जाओ, इनका कौनो जरूरत नहीं हमरे घर मा। लइ जाओ समधिन, लइ जाओ, का करबे ऐसी तोहारी बिटिया कहिया कि जौन घर मा जौन है, ओका एको कामे ना आवत हुए, शहर विदेश से आई, शहर विदेश वाली का फेल कर दिहिन तौ। हाँ, हाँ, चली तो जाबे करब अपने मइके, अब का हियाँ रहबै? का हमरे मइके वालन के धौंस दियात, का हमरे मइके वाले बैठा खवाए ना लिया हैं? ई का मम्मी, तुम हमका मारेउ? चुप कर, अपन जबान बंद कर ले चुपचाप। अरे तोइका ससुराल में रहे खातिर शादी बियाह करा गवा कि नैहर में रहे खातिर शादी बियाह करा गा? तोय का चाहत है कि शादी बियाह करे के बाद नैहर में परी रहे? आय तोर मैया बापा भाई भौजाई रहे दिया है? आय आ काहे कहिया दुनिया भर के नौटंकी करत है? अरे तोइका सब काम सहूर सिखाए हैं, गुंढंग सिखाए हैं, गोबर कंडा करे सब सिखाए हैं, हरहा चौवन का चारा पानी सिखाए हैं, शुरू से करे धरे हैं, सिलौटी मसाला पीसे सीखे है, आय लीपे पोते सीखे है, चूल्हे में खाना बनावे सीखे है, सब काम तो जानत तो काहे कहिया नौटंकी करत है? देखे बड़की जीजी, मने बतावा भला, इनकी समधिन त सब पोल पट्टी खोल दिहिन। मने ई त बड़ी इंग्लैंड वाली भाभी बनती रही। अरे मम्मी, ई का कही रही हमरे ससुराल वालन के सामने? तो थोड़ा तो अपनी बिटिया के बारे में सोचो। चुप कर, अपनी बिटिया के बारे में। अरे अपने घरे दुआरे आए, शादी होइगा, बियाह होइगा तोहार, अपने सास ससुर संभारो, अपन पति संभारो। हैं? का सोचे हो कि हम तुमका लइके चली जाबे हियाँ से? चुपचाप हियाँ रहा, हम लइके जाए खातिर नहीं आए ना। हे समधिनी, हमका माफ कर दी, हमारी बिटिया तो गलती करबे भई है, लेकिन हम अपने घरे नहीं लइके जाए सके थे। शादी बियाह करे हियाँ रहे खातिर कि अपने घर मा, और चाहे जस इनका काम करवाओ, बाकी आज बताए दई सब काम इनका आवत है, कौनो काम ऐसा नहीं कि नहीं आवत है। शुरू से बचपने से सब करे धरे हमें, और जौन है कि बस नाटक नौटंकी करती हैं। तुम तो जनतुए है आजकल की बिटियन कहिया। अब हम चली थे समधिन, राम राम, इससे आगे हम कुछ नहीं करा चाहित। सुन लिया बच्ची, तोहार मम्मी कहि के गई है कि सारा काम धंधा तुम करि लेतू, खाली नाटक नौटंकी आई है बतलातू। आज से सारा काम करे को, सारा काम करे, तोहार नैहरे में ठिकाना नहीं, तोहार मम्मी साफे साफ इनकार करिन। तुम्हरे दुई जनन के कारण आज हमार नैहर छूटि गा। आज हमार मम्मी नैहरे से आवे से इनकार कर दीन, नैहरे में यहाँ रहे के इनकार कर दीहिन। ई बीत के हाथ है, समधिन के अपने बोलाए के हमार नैहर छोड़ाए दिहे सासू मम्मी, हैं? हमें पति देव जी, तुमका काव मिल गवा हमरे मम्मी का, हमार मइका हमार छोड़वाए दिहे। तोहरे कारण मोर नैहर गई छूट सासू जी के पूत, सासू जी के पूत। तोहरे कारण मोर नैहर गई छूट सासू जी के पूत, सासू जी के पूत। तुम तौ कहेउ हमरे महला दू महला, महला दू महला हो, महला दू महला। तोहरेउ तो नहीं है झोपड़ियउ का बूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तोहरेउ तो नहीं है झोपड़ियउ का बूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तोहरे कारण मोर नैहर गई छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तुम तौ कहो हमरे बागा बगैचा, बागा बगैचा हो, बागा बगैचा। तोहरे तो नहीं है नींबुअउ का बूत, सासू जी के पूत, दही जरऊ के पूत। हाँ? ओए मोरी मैया रे मैया, बड़की जीजी, देखे त भला, इका त सब गवनई ओनई सब्बई तरीके की अउती हैं। अब असलियत रंग लाई है। देखे अपर्णा वाजपेयी बहिनी, सही कहे रहे, आजकल की पतोहें सही कहे, गाँवे मइहाँ रहि के, गाँवे मइहाँ जो जाती हैं ससुरे, त ऐसा इंग्लैंड वाली बन जाती हैं कि पूछो ना, काम करे खातिर बहाना ऐसा ऐसा ढूंढती कि जैसे लागत इंग्लैंड से आई हैं। तो आपे के कहे पइहाँ आज आपके फरमाइश बहुत दिन से रही, तो यह वीडियो हम बनाएन है, कोशिश तो करेन है भरपूर। आपका कैसी लगी है जरूर कमेंट करके बताएं, आपका कमेंट देखो हम शो करित है। ये है अपर्णा वाजपेयी बहिनी, आपका कमेंट लिखे रहे, गाँव की लड़की गाँव में शादी हो, ससुराल में चूल्हे में रोटी ना बनाए, गेहूँ ना धोए और जो है कि पछोरे, सिलबट्टे में चटनी ना पीसे, कहे हमको ये सब काम नहीं आता, कहे हमको ये सब काम नहीं आता और नखरे दिखाए ससुराल में, जबकि यही सब मायके में करती है। तो सही कहे बहिनी, आपका प्यारा कमेंट तो रहबे भवा, यही कमेंट के आधार पर पूरी वीडियो बनाई गई है। आपकी फरमाइश बहुत दिन से रही, तो आपकी फरमाइश आज जरूर पूरी कर दी गई। और कोशिश तो करेन बहिनी, आप बाकी कमेंट करके बताओ कि कैसी बनी है वीडियो। तो सही कहे बहिनी, इनकी मम्मी आई है, पोल पट्टी सब खोल दीन, जबकि मायके में सारा काम करती हैं, ससुराल में नहीं करती, नखरे दिखौती। और सही कहे सभी लोगन का ये वीडियो दिखाई गई है, उनकी फरमाइश पे बनी है। बाकी जौन है कई के कई के घर में बहू एह बिध करती हैं, जरूर कमेंट करके बताए भाई। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लो। और वीडियो देखत देखत आप सभी लोग लाइक कर दिन करो। तब तक के लिए बहनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में नेक्स्ट टॉपिक के साथ। दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।